अरे छेदी काका, यही ठंडी में लेटिंगियो सही से नाय होत है। बाहिक तपतवा बारे त कुछ मौसम बनत बा। हाँ बेटवा, तपता तापे रहा, हगे रहा, केहू डर थोरउ बा। अरे सरकारी जमीन पे हगत है अपने सब, ई सरकारी जमीन सबका ही होत है। हाँ। हाँ, बतिया तो सही न कहा था छेदी काका। ये रोड चकरोड जौन हुआ सब अपने सबके जाना है, अपने सबके पैसा से बनत ई सब। हाँ सुखिया बेटवा, ये ठंडी में कौनो मजा मिले न मिले, लेकिन हगे के मजा अपने सबका जरूर मिलत बा। हाँ छेदी काका, वो तो सही न बतिया बा, कोहिरा में हगे के मजा ही अलग बा। सड़क देखा था इतना चिक्कन बा, यहमा हगे रहा मजा आए। हाँ बेटवा। तपता तापे रहो बेटवा, हगे रहो। हाँ छेदी काका। अरे मोरी माई हो, इतना बिकट कोहिरा परा बा भैया, का बताई। देखा था भैया, सड़क वड़क कुछ देखाती नाई ना। गाड़ी घोड़ा आवत है, का आवत है, का ना, ससुर कुछ नाई लौकत बा। ये मौसम में भैया गाड़ी घोड़ा जौन है संभाल के चलावा जाया। हाँ, ज्यादा हड़बड़ाए भैया, हौंक्या ना। ए, वही भैया कुछ देखात बा हो, जैसे केहू तपता उपता बारे बा, चली तापी भाई। भैया तोहरे सब तपता उपता तापत है कि नाय? आज भैया गाँव में तपता उपता तापत हो तो कमेंट करके बताओ जा अपन नाव गाँव। लागत तो है कौनो तपता बारे बा, अगिया देखा दी बा, चली तो देखी। अरे तपता तापत तापत लेटरिन करे मजा आ जात बा बे सुखवा। हाँ छेदी काका। अरे भैया सुनत हा, हमहू तपता तपाई देता हो। अरे भैया बड़ी जोर ठंडी लागी बा भैया, हमहू तपाई लेता। हाँ? ई का गंधात बा इतना बिकट? नरक बूड़त बा। बे सुखवा भाग सारे। अरे भागा छेदी काका। अरे ये देखा इन्हन तो सारे हगत है यहीं बैठ के। बनवारी बेटवा। अरे ई तो सार छेदिया है। बे तोरी बुढ़वा का ऐसी तैसी। अरे भागा छेदी काका। अरे देखा सार सुखवा, सारे तो नन ये सड़किया पाए हगत है। अरे ऐसी तैसी, सारे तो नन सड़किया वड़किया कुल हगे हग पाटी डारत है। अरे बेटवा नाही हो। सारे बुढ़ऊ यही तपता बार के हगत है। ई कौन स्टाइल है हगई के? लेटिंगिया का होइगे बुढ़ऊ तोहार? अरे बेटवा प्रेशर बना रहा, ठंडी में लेटरिन में हगे मजा नहीं आवत। आई जा सारे बुढ़ऊ, आई जा। बलावत है अब्बे पुलिस, सारे अब्बे तुमका लई जाए जेल में, सारे अब्बे तुमका हगाए नीक के पुलिस। अरे रही दे भैया, रही दिया। अरे भागा छेदी काका। तू का सारे कहाँ भागत है? अरे मोरी मैया भागा। वो तोरी सुखवा सारे कहाँ भागा है? ए बनवारी बेटवा, का वा खदियरत हा के का? अरे बरखू चाचा पूछा ना, ई जवन सुखवा और छेदिया है सारे, इन्हन दुइनो मिला सारे हत्ती मचाए देहे हैं। अरे का भा बनवारी भैया? लुटावन भैया पूछा ना, इन्हन सारे वही सड़किया पे जाए हगिया के पाटी डारत हैं। आज सारे वही तपता बारे रहे, तपता बार के हगत रहे ई सड़किया पे। तपता बार के हगत रहे। अरे बेटवा देखता यह इतना बिकट ठंडी परत बा, तो होई सकत कि टट्टिया उन्हन के जाम होई गए हुए, तो वह सेकत रहा हुए तपता बार के। ए चाचा, तुहू वह बात करता है। अरे तो मनई अपने घरे में हगे, लेटरिन में हगे कि जाए हुआ सड़की पे हगे? वही सड़की से अपने सबके आउब जाब रहत, और वही बेनन सारे हगे हग पाटी डारत हैं। अरे गंध मचाए दे हैं पूरा, नरक बूड़त है, नरक वहाँ की जात। बेटवा हम का बताई, अब हगा मूतब थोड़ो केहू केहू रोक पाए। ए चाचा, ये बुढ़ौती में तोहरो दिमाग नाई काम करत बा। अरे बनवारी भैया, छोड़ा ई सब बात, आवा बैठा तपता तापा। अरे तपतवा तो बहुत बढ़िया जहकाए यहाँ हो। हाँ बनवारी बेटवा, आवा बैठा बैठा, ताप लिया तपता। आहा, का तपता बारे हा चाचा, मजा आ जात बा तापे में। अरे तो बेटवा, ठंडी आवे से पहिले तब तक जुगाड़ करे रही थी। हाँ, लकड़ी वकड़ी सब बढ़िया जुहा के रखे रही थी, ताकि जाड़ा में काम दिए। अरे बढ़िया काम करत है चाचा, तोहरे दुआरे आ जाए तो तपता ताप के मन प्रसन्न हो जात है। हाँ लुटान भैया, अब की देखत हा ठंडिया बहुत बिकट परत बा हो, एकदम देखत हा कोहिरा हुईरा कुछ देखाबे ना करत ससुर। आ यहमा बिना तपता उपता तापे थोड़ो गुजारा हुए वाला बा। हाँ लुटावन चाचा, ई तो बतिया सही कहत बाटा। भैया तोहरे सब तपता उपता तापत रहा, वीडियो देखत रहा, चाहे रजाई में घुसरा हुआ। भैया वीडियो को लाइक और शेयर करत रहा। हाँ, भुला ना जाए लाइक करब। सुनत हई भैया इलेक्शनवा आइगा हो। हाँ, हाँ चाचा, इलेक्शन तो आइन गा बाप की। अब की तो हमें लागत है भैया कि अखिलेश जीती हैं। आ लुटावन भैया, तुहूँ जस बात किहा। अखिलेश कौने खेत के मुरई हुए? अब की योगी जी रही हैं फिर से। अब की फिर से योगी जी के सरकार बने। अरे बेटवा, योगी और अखिलेश केहू ना जीती है अब की। अब की जीती है मायावती। हाँ, बसपा जीते, बसपा। हाँ चाचा, कौने दुनिया में रहत है? मायावती का अब की पत्ता ही साफ बा, कुछ अक्का सीट न पइहैं। पूरी लड़ाई अब की अखिलेश और योगी में बा। अब की तो हम वोटवा मायावतीन का दियब और मायावतीन का जिताए के देखाउब। हम तो योगी का दियब, योगी का। अब की योगी जी बहुत काम करे हैं, देखत हा फ्री में राशन कितना बांट दियत हैं। ई राशन से तो हम अपन घर दुआर चलावत हई, नाही तो कोरोना जाती तो मनई भूखे मरी जात। अरे उ रसनवा वसनवा सब जनता के पैसा का आवत है। योगी और मोदी अपने जेबी से नाहीं देते। अबकी अखिलेश का वोट देब हम, अखिलेश का जिताउब, मुख्यमंत्री उन्हीं बनाउब। अब तो देखबै करब, देखब सारे कितना वोट देबा तू। अरे जिंदाबाद, जिंदाबाद। राहुल गांधी जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। राहुल गांधी जिंदाबाद। ये देखा इन्हन का सारेन का, इन्हन कब जाए कांग्रेस में शामिल होइ गए। जीतेगा भाई, जीतेगा। हाथ के पंजा जीतेगा। अरे सारे तन्हन जैसन गंधौरा मनई जौने पार्टी में चला जइहैं ना, तो उ पार्टी सारे बिलाए जाए, बिलाए। सरऊ चला है कांग्रेस का जितावे, कांग्रेस सारे एक्को सीट ना पाए। यूपी में कांग्रेस अबकी सफा बा, सफा एकदम से। हाँ बनवारी सही कहत हैं, कांग्रेस के तो खाता ही ना खुले सारे। अरे हमरे सबका कौन मतलब बा? पैसा मिला बा हमरे सबका प्रचार करे का, चाहे जीते चाहे नाय। हाँ छेदी काका, अब चाहे जे जीते, अपने सबसे कौन मतलब? अरे सारे कहाँ पैसा पाइ गा तोहन? केतना पैसा मिलत बा हो छेदी काका? अरे लुटाउन बेटवा, एक दिन के दिहाड़ी 250 रुपया नगद मिलत बा, और मुर्गा दारू अलग से। अच्छा, तब्बे सारे फ्री के मुर्गा दारू पेल के खात हा, ओकरे बाद सारे जाए सड़क की हग के पाटत हा तोहन। ए लखा बनवारी, सड़क पे हगा जात हमरे सब, तोहरे घरे में ना जाए हगित। सड़क तोहरे बाप के ना होई गए बा। अरे हिया देखा एका बुढ़वा के सारे का कड़ देखावत बा। अबकी हमार सरकार बने ना, तो हमहू कॉलोनी मिल जाए, हमहू का लेटरिन मिल जाए। हाँ, सारे वही लेटरिन लिहा, वही लेके बैठा रहा। अरे छेदी काका, तपतवा बड़ा नीक बरा बा हो, चला तापा जाए। हाँ, तो सुखवा बैठ हो, ताप लिया जाए। हटा तनी वहरिया खसका हो बनवारी भैया। भाग सारे सुखा, भाग, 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 भाग हमरे लगे से। अरे हियाँ बैठे ना हमरे लगे। सारे तोन्हन अबहीं हग के आवत हा, अब पता ना शौचे कि नाय। भाग सारे, हियाँ हमरे लगे बैठी ना, मलेच्छ इंसान। अरे भैया शौच लिया गा, हमरे सब शौच के आवत है। ओ बनवारी बेटवा, शौचे न हमरे सब शौच के आवत है। हाँ सारे बुढ़ऊ, वो तो पता ही चलता बा सारे, जब से आया तोन्हन सारे अबहीं गंधाए लाग। हाँ तो हो, कुछ गंधात तो है जैसे मछरी वछरी। अरे बरखू चाचा, मछरी तो कलिया हम खाए रहेन। सारे सुखवा, मछरी खाए खाए सारे गंधुआए देहे आ पूरा। अनहन की जाति सारे पूरे गांव में गंदगी फैली बा। अरे चाचा, हम तो कहत हई, एन्हन का सारेन का फांसी दे दिए चाही, फांसी। जब हम प्रधानमंत्री बन जाइत ना, तो यस कानून लगाइत कि जे सड़की प हगत पावेगा सारे को का तुरंत फांसी पे लटकाए दिए। हाँ यार बतावा, खाए लइहे सारे हवा के नाई नरी तक ठूस ठूस, ओकरी बाद में सारे हगे ताई जइहे सड़की पे, गंदगी फैलइहे। अबकी आवे दिया योगी जी का फिर से, अबकी कंप्लेन करब। योगी तो अबकी गए बेटवा, अबकी अइहे राहुल गांधी। राहुल ना टाहुल, अबकी अइहे अखिलेश। ए, जवन बात कहा, मायावती के अलावा केहू आई ना सकत अबकी, मायावती बनी है अबकी मुख्यमंत्री। अरे तोहरा सबके कौआ ना बोले से थोड़ो आ जाए केहू, योगी के अलावा केहू बनी ना सकत, अबकी फिर से योगी जी अइहे। यह देखा, आज ये बैठ के तपता तापता है। अरे बनवारी बेटवा, वाह, तोहार सरकार आइ गए, तोहार मलकिन आइ गइन। अरे चुलबुला के माई, तू का तपता तापत पठाए रहे नहीं? हैं? आए के ये तपता तापत हम मजे से? अरे चुलबुला के माई, हम भुलाए गए रे, हम जात रहन मटरिये तूरे, मटरिये लावे जात रहन, और रही में सारे सुखा उखा मिल गए, तो वहीं में हम भूल गए। 4 घंटा से हम बैठ के हुआँ अगोरत हई कि कब मटर लेके आवे, कब बनाई सब्जी। ये देखा, आए के हियाँ बैठ के तपता तापत है मजे से, पंचायत करत है। अरे दुलहिन, बनवारी बेटवा अबकी सरकार बनावत है। हाँ भौजी, कहत है अबकी फिर से योगी जिताउब। चाहे जेकर सरकार आवे, अब तू हमसे बची ना पाउबा जाने, रहबा हमरे अंडरे में। जा सीधे मटर लेके आवा, नहीं तो पैरी कड़ियावे लागब तुहे। अरे चुलबुला के माई, धीरे बोल, धीरे। ई सब बात घरे में कहे चाही। देखत है, ये चार मनई बैठा है। अरे बेइज्जती हुए रे हमार, समझती ना। अरे बेटवा, जब इज्जत रहे तब तो बेइज्जती हुए। भौजी, आजकल बनवारी भैया कुछ ज्यादा उड़े लागे जानियो। हाँ, इनका रोके रहा, नहीं तो हाथ से निखर जइहैं। का भा सुखे भैया, कौनो बात बा का? अरे सारे सुखा, आप का सारे आगी लगावत है? बताओ सुखे भैया, कौनो बात हुई, ये हमसे छुपावत हुई? अरे भौजी, जनती ना, ये ठंडी में बनवारी देसी मारत है, देसी शीशी। अरे मोरी माई, दारू पिए लागे है। अरे सारे सुखा, कब हमें सारे देख लेते दारू पियत, हैं? झूठ मूठ के सारे चढ़ावत है तैं। तोहार इतनी हिम्मत, अब दारू वारू पिए लागे तू? घरे में खाए के पैसा नाई ना, अहे देखा इनके दारू पियत है, ठंडी में मजा करता है। अरे नाही रे चुलबुला के माई, दारू हम छुबे ना करित, ई सार झूठे बोलत बा। चला तू आज घरे, आज अब्बे तोहर मुँह सूख सूख मारब।